Hello guys, welcome to my YouTube channel Akash Comedy Show में आप सबका स्वागत है। का भइया, का दिक्कत है? तनिक भइया वीडियो लेट जात है भाई, तनिक समय की दिक्कत यह है। और भइया आप सब लाइक, कमेंट, शेयर और हेंग का तो चैनल है हमारे, यह बा भइया चैनल, एका आप सब सब्सक्राइब कर दा। और भइया याटे भइया बेल आइकन के घंटा एका ऐसे हिलाए दे। भइया हिलाए देवा। और भइया आज रात में हमरे हियाँ इतना तेज आंधी आ रहा ना भइया, हमार जियरा निकल के धुकुर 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 करत रहा भइया। और भइया आप सब वीडियो के मजा ल्या और कमेंट में बतावा हमार वीडियो आप सबका कैसे लगे। बूम। कल्लू, ए कल्लू, उठ बे। कल्लू, उठा यार। अरे यार, हमको अरे उठ बे यार कल्लू। अरे यार, तू सुबह सुबह आ गया, हमका सोवे में नींद लागी है। अरे उठा यार कल्लू। उठ गया। उठ गया। पता नहीं क्या जी क्या सोवत है। कहाँ आई गा, आवा गा है? अपन मड़हिया का हो गया हो? हाँ यार, मड़हियो नहीं देखाती है। अरे, कैसे? यार, वही तो हम कहत है यार, पता नहीं कैसे आए गो, मड़हियो हमार उड़ गए यार, पता नहीं कहाँ यार। यार, बड़ा हमरे पाती चढ़ गया है यार। अरे यार, बहुत काटत है यार, पता नहीं क्या चीज क्या है यार। पता नहीं, बहुत काटत है यार। अरे यार, हियाँ का आदमी कैसे आई गए? सोवत रहे हम अपने मड़ही में। ये पता नहीं कैसे वही तो हमरे नहीं समझ में आवत है यार, हमका जनाता है वो राम धनिया के ला यार, हमका जनाता है वो दिन बियर पी ले रहे यार, शाम की नशा में बुत्त होई गए, पता नहीं का इनका कब आंधी है, कब तूफान है, कुछ पता ही नहीं चलता। और हियाँ यार पता नहीं हमार मड़हियो उड़ गई। यार, कलिया हम उनके बराती में गए रहे हैं। हाँ। हमका लगा था साला भांग की गोली लेहे रहन, रसगुल्ला पाई गए, हमहू कहे लावा एक ठी छान ले। यार, नशा में हियाँ आई गए। बड़ा मच्छर काटत है यार। यार, यार, कैसे यार, हुआँ कैसे चली गए? पता नहीं यार, का कैसे चली गई। ओ। यार, अच्छा यार, मड़ही से हियाँ आई गए और खटिया उड़ गए हमारे। अरे यार, ये तो मैं नहीं समझ में, हमार मेहररुआ यार कहाँ बा? हमरे लाए सोवत रही थी यार भैया। लगे सोवत रहा का? हाँ यार, हम अपने लाए सोवत रहे यार भैया। हाँ। चलो ठीक। यार, दूसरे के लाए तो नहीं उड़ गए, उड़ के चली गई। तो दूसरे लगे तो कहा मेहररुआ उड़ के नहीं चली गए, तो उड़ भाड़ा नहीं ले गए। सब रहा यार, पता नहीं कहाँ चली गए यार, बड़ा ढूंढे पड़ता है इनका। हाँ यार, मेहररुआ के यार चला ढूंढा यार, समझत आई नहीं यार। ये तो मेहरारू हमार बहुत अच्छी रही, जान ला ओका हम बहुत मयाई थी। हाँ यार। ये तो है मेहररुआ थोड़ी लुकाई यार। अब मेहररुआ यार ढूंढई तो परबई करी हमका। ये का ढूंढता है? का पतिया में छुप जाई का? पतिया में यार पता नहीं का आदमी का हो ये यार, हमहू नहीं चला आगे तू घर पे देखा है बाटे कि नहीं। पता नहीं यार, पता नहीं का आदमी का हो ये। हमरे करेजा पता नहीं का जनी कहाँ उड़ के चली गई भैया, कहाँ से ढूंढी हम उनका, हमरे नहीं समझ में आवत है यार। पता नहीं के। सोना, ए सोना, सोना हो, कहाँ बाटे तू? बड़का रोवत है। यार, का जनी कहाँ कि नहीं बाटेन, हमका लागत फोनवा लेहन न होइहैं, इतनी तेज आंधी आ रहा, कतौ फोनवा ही ना उड़ गए होए। लगाए दे भैया, देखा यार, कहाँ चली गई। नहीं यार, फोन वोन नहीं हुआ है, जाने? चला। देख ले भैया, तहीं लगाए के यार। लगाए जा भैया, तहीं देख ले यार, कहाँ चली गई। अच्छा रुका, लगावत ही, रोवा जिन। देख लेते, कोशिश कर लेते, अगर होइहैं तो ठीक है, ना होइहैं तो का करब्या? कहाँ भाग गया थी? देख लिया भैया। हेलो। कसो, कहाँ बाटू? नैहरे बानी भैया। अच्छा, तो तू हियाँ नैहरे चली गया है, हियाँ रोवत है। चला ठीक है, रखा। नैहरे चली गई। हाँ। इनके सबके यही बिना जब देखा आंधी तूफान आवत है तो पता नहीं का जनी कहाँ नैहरे भागी जइहें। पता नहीं कौन मेहरारू तू शादी कइले है, इनके सबके। शादी करके फंस गया यार, अच्छा खासा था कंवारा। यार नैहरे नैहरे लगी रहत, पता नहीं का नैहरवा में जना इनके भइवन कुछ दइ देत ही इनका। हमहू का यार भीठा में लाए के फांस देहा। अरे आराम से बैठा है यार तू। अरे यार नींद नहीं पूरी भया है। का बताई यार, इनके सबके चक्कर में पता नहीं जाए के नैहरे में जाए के बैठ जाइए हुआँ। हम इनका सोना करेजा बाबू कह के ही ढूंढत ही, ढूंढत ढूंढत भिनसार होइ गया। पता नहीं का जनी का इनके सबके चक्कर में पड़ गए हमहू। देश भरे के झंझट रहा था। ए तो का करबे, ऐसे तो है काम है। हमहू यार शादी कइके फंस गए यार। अच्छा। शादी करके फंस गया यार, अच्छा खासा था कंवारा। शादी कइके तू फंसिन गया है। हाँ यार, का बताई यार। अच्छा चला आवा, चला जाए जाए ना घरा तो। यार, यहाँ भीटा में आके फंस गए हम, बतावा तो हा तू। का करबे, चला आवा यार, नहीं घरा औरत नहीं उड़ गया है। चला। तू यार शादी बियाह के चक्कर में फंस गया। अरे अब का बतावा जाए, चला आवा, चला जाए। चला, का करी?